का महाराज? हाँ? कौने जंगल पहाड़ खाई में लइके आए है इतना दूर से? पागल है, सिमरा दादा का स्थान है, इतना दूर कलकत्ता चला आए इनके दर्शन करे। अच्छा, सिमरा दादा है? हाँ। चला, हमरा तो पाप कट जाए। बहुत फेमस मंदिर है। जय हो सिमरा दादा। जय हो सिमरा दादा। अलख निरंजन। जय हो सिमरा दादा। जय हो बाबा। जय हो। जय हो बाबा। जय हो बाबा। जय हो सिमरा दादा। जय हो दादा, हमरा सब कल्याण करा। जय हो। जय हो सिमरा दादा। गोड़ धर भैया। गोड़ धर भैया। जय हो। आराम से धइला। जय हो सिमरा दादा। चला, दादा के बहुत दूर से आए अपने सब। चला महाराज, मिल गया। दर्शन दीजिए। चला दादा, कल्याण करा हमरो सबके। जय हो। जय हो सिमरा दादा की। जय। चलो, जय सिमरा दादा। चलिए महाराज। हाँ महाराज, चला। ए भगवान, हमहन के गरीब बनावे के रहन है ये धरती पे। हाँ, अगर मान ला गरीब ही न सारे पहुँच जाए थे, मिलत है न कुछ। भगवान ऐसे करते, ये देखत हा झोपड़ी, ये झोपड़ी में रहे थे भगवान। अगर ये चाहते आज हम गरीब ना रहित, कहूँ होते तो मान ला पैसा कौड़ी होत, त आज जैसे वो होते मनई अमीर लोग की धन दौलत है अमीर लोग के, अगर हमरो पास धन दौलत होते तब वो खुशी रहित भगवान। ऐसे हमका गरीब बनाए दे हा कि हम केकरो लायक न रह गया जी। एक ही टूकी रोटी ना मिलत है, का करी भगवान? अगर पैसा कौड़ी होत तो हमहू न तोहार दर्शन करे चाहे कहूँ। भगवान, अगर हमका अमीर बनाए खातिर अगर कुछ भी करे के पड़े, हम करब, लेकिन भगवान हमका अमीर तो बनाए दे। बम भोले। बम भोले। का हो कलऊ चेला? हाँ महाराज। वो आदमी बड़ा मुसीबत में बैठा है यार। तो बड़ा तकलीफ में लागत है। तकलीफ में बाटे ना? कहता महाराज, चली देखी, ओकर दुख हरा जात। आवा, चला देखा जाए ना। हरी हरी नारायण। हरी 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 नारायण। चला देखा जाए। का बात है बच्चा, बहुत दुखी हो? अरे बाबा, हाँ। बहुत परेशान है। परेशान हो? और एकदम जानता हम गरीब है बाबा। का हो, मजबूर आदमी हो? एकदम मजबूर है यार। उड़ जा बच्चा, उड़ जा। यार धरती बाबा, हम हैं एकदम गरीब है बाबा। का चाहिए बच्चा आपको? अरे बाबा, हमका चाहिए ये अमीर बने खातिर धन दौलत, पैसा कौड़ी और गाड़ी घोड़ा बंगला, ये सब चाहिए बाबा। तो बच्चा, आपको हमारे साथ चलना पड़ेगा। चलेंगे बाबा, हमको आप अपना चेला बना दो। चलो, आपको अमीरों से दोस्ती कराते हैं, व्यवहार कराते हैं। चलें? चलो। अलख निरंजन। अलख निरंजन। बोलो बच्चा, अलख निरंजन। अलख निरंजन। अलख निरंजन। अलख निरंजन। चेला? हाँ बाबा। बड़वार आदमी घर है। लागत तो बहुत बड़ा घर है। हाँ, अभी के यही व्यवस्था होए अमीर आदमी। बच्चा को बड़ा आदमी बनना है। हाँ। आवा। हाँ, बनाए। आवा, इनकर जुगाड़ ही होए। बाबा। अलख निरंजन। अलख निरंजन। चेला यार, तुम अलख निरंजन नहीं बोलत हा। बोल रहे हैं तो बाबा। बोल रहे हो? हाँ। अच्छा। चला, चला। अलख निरंजन। चेला। हाँ बाबा। बाहर हियाँ काम सब हो जाए। ठीक है बाबा। अब हियाँ चला, देखा बहुत अमीर आदमी है। हाँ बाबा। भिक्षा मांगब हमसे। ठीक है। यही तू अमीर बनबे। ठीक है बाबा। चल तई मिलवाओ तई तो। चला। ठीक। अलख निरंजन। अलख निरंजन। अलख निरंजन। अलख निरंजन। अरे बाबा, हम सब सन्यासी यही, सन्यासी। सन्यासी? और तबीयत पानी ठीक है? हाँ भैया, सब ठीक ठाक हमारा है। फिर आपके पास तो बहुत धन दौलत है। बहुत बड़ा मकान है। गऊ हमका सब कुछ दे बा, गाड़ी, खेती बाड़ी, घर, मकान, परिवार सब दे बा। तब तो तोका कोनो दिक्कत ना होई। ये दिक्कत ये है कि हमारी आँखी दिखात नहीं है। ओहो, बड़ी प्रॉब्लम है। बहुत प्रॉब्लम है। और ई मनावत है कि अगर केहू हमका भैया दुनिया में कुछ दिखवाई दे तो ओका हम सब कुछ आपन दे दी, घर, खेती बाड़ी, गाड़ी, मोटर, सब। सब दे देबा। सब। तो फिर का बच्चा? हाँ बाबा। देखा फिर घर दुआर सब गाड़ी सब मिल जाए। बाबा, घर दुआर, गाड़ी घोड़ा सब कुछ बा, इनके आँखी नाहीं है। एक आँख हमका देख पड़ी। हाँ। हम बाबा इस ना कह पाउब बाबा। आँख नहीं दे पाओगे बच्चा? नहीं बाबा, हमका ये धन दौलत ना चाहिए। अरे, तो तुमको अमीर आदमी बनना है। नाहीं बाबा, हम अगर आँख दे देब तो धन दौलत हम का करब, हम ओइसन होइ जाब। बात तो सही कहत है। तब कैसे अमीर आदमी बने? अमीर आदमी कैसे बनबा? अरे, ऐसे बाबा हो कि ओकरे सब कुछ रहे, हमका कुछ न देक पड़े दान। चला फिर। चला फिर कहूँ और देखा जाए। चला फिर महाराज, चलते हैं। जय हो बाबा, अलख निरंजन। ऐसे जगह लिया दिया हमका कि आँख ओख देक पड़ जात है। तब का चाहत है बच्चा? हमका ऐसे जगह ले चला जहाँ कुछ न देक पड़े हमका। सिर्फ लेक पड़े। लेक पड़े। चला बच्चा, ले, ले, कहाँ? दूसर घर देखा जाए। दूसर घर देखा जाए। दूसरे अमीर आदमी से मिलवावत ही तोका। अलख निरंजन। अलख निरंजन। का बाबा जी, कैसे आएन? बस आप के पास आए और तबीयत पानी ठीक है? ये तबीयत पानी सब बढ़िया है बाबा। बहुत धन दौलत सब भरा धरा। अरे बाबा, जान लो, कौनो चीज कमी नाहीं है। कौनो चीज कमी हर चीज, घर है, दुआर है, गाड़ी वाड़ी खड़ी है, कौनो चीज कमी नाहीं है। अरे, कौनो दिक्कत नहीं है। नहीं बाबा, कौनो चीज कमी नहीं। बाबा, सिर्फ एक चीज दिक्कत है। तुम का चीज की दिक्कत है तो बच्चा? बाबा, सिर्फ एक चीज हमका दिक्कत यह है बाबा, भगवान हमका हाथ नाहीं दे। हाथ नहीं दे? हाँ। बड़ा दुख की बात है। बहुत दुख की बात। बस बाबा, यही हमको करना है। सब आप बस कौनो चीज कमी नहीं है, सिर्फ हाथ नहीं दिए हैं बस बाबा। आप तो बहुत बड़ा परेशानी दे दें। अरे, बहुत परेशानी है बाबा। बच्चा, आपको क्या चाहिए? बाबा, ये मतलब हमका हाथ मतलब मिल जाते बाबा ना, अपन हम पूरा संपत्ति हम ओका इंसान के दे दी पूरा अपन। क्या बात करता बच्चा? हाँ। बच्चा, इससे अच्छा अमीर मौका, बने के मौका ना मिले। तोका घर दुआर, हवेली, गाड़ी, मोटर सब मिलती है। सब मिलता है, इससे अच्छा चांस ना मिले। ठीक है बाबा। अपन हाथ दे दे। बाबा, अब हुआँ हमका लिया गए, अब हम ही ऐसे अमीर हम ना बनब कि हाथ दान करे पड़े। ऐसे हाथ दान दे दे तो हम कैसे पता करब या पैसे कौड़ी घर दुआर ले? एक काम करा, लैला जूता, सुना, लैला जूता, जाए कोई कहूँ स्टेशन बैठ पालिश करा, तबे तू बड़ा आदमी बन पउबा। देखा बच्चा, बगैर कुछ देहे लेहे बड़ा आदमी ना बन पउबा। नहीं बाबा। देखा, आदमी बड़ा आदमी है, अपन हाथ नहीं है। देखो, दे द्या, हमरो हाथ होइ जाए, हम खाई लागी, हम सब लिख देबे का तोका, हम पूरा संपत्ति अपन हम तोका दे। नहीं चाचा, हम ना दे पाओ। चला, एक काम करा। ये ना चाहिए। एक मौका और तुझे दिया जाएगा बच्चा। चला, दूसरे घरे। चला, एक बड़ा आदमी से और मिलवाई। चला। अलख निरंजन। अलख निरंजन। अलख निरंजन। अलख निरंजन। हालांकि बाबा जी। खुश रहो बच्चा, खुश रहो। ठीक है। हाँ बाबा। बस ठीक है, ठीक है, ये सही है। हाँ, ठीक है। तेरे पास बहुत धन दौलत भरा है। हाँ, भगवान के दया हुए सब कुछ है। तो कौनो दिक्कत नहीं है। सब ठीक है, दिक्कत एक ही है। का है बच्चा? दिक्कत है बच्चा? जनते है, हमारी कहीं किडनी खराब हुई है बाटे, ये दिक्कत खराब हो गया है। हाँ, अगर तू ऐसे मनई मिल जाए बच्चा, जे भी कि हमरे किडनी लगवाए देते, हमार किडनी खराब है, ओकर जौन देखत है, 2.5-3 करोड़ रुपये लगाए है भाई, ई साल में। हाँ, हाँ। ई घर, खेत, बुआर बा, देखत है, ट्रैक्टरी खर रखा है, वो सब दे दी, अगर केहू मिल जात किडनी दे वाला। हाँ, हाँ। अहाँ के वैसे अपने बच्चा, जानकार में। बच्चा, इससे अच्छा मौका ना मिले तोका। अरे महाराज, हाँ? हमका जहाँ जहाँ लइ गया, हुआँ हुआँ हमका कहूँ आँख कहा था दे दे, कहूँ कहा था हाथ दे दे। हमका जाने भैया। महाराज अब इहाँ लिया आया महाराज। अगर जाने किडनी दे दे, एक किडनी तो हम पहले से दे दे। एक ही हमका दे दे, एक ही हमका दे दे, हम तोका घर दुआर जितना है सब कुछ दे दे भाई। नहीं महाराज, अगर हम दूसर को दे दे तो हम तो मर गया भाई। दे दे बच्चा, बहुत बड़ा आदमी बन जाबा। हमका ऐसे दौलत ना चाहिए महाराज। ना चाहिए? नहीं। चला, तो दूसर घर दिखावा जाए। इनका लिया जा भाई, ये न देंगे तो अब हम देखब कहूँ और व्यवस्था करब, इनका लिया जा। चला फिर बच्चा, अब तो ठीक है महाराज। चलते हैं। अलख निरंजन। हर महादेव। जब दिल की कोठरिया साफ नहीं, तब गंगा नहाए का होई। भैया, हाँ, अभी बतावा आपके। अबे अमीर बने का है तोका? भाई अमीर बनत रहा ना, देखा ना, अमीर के, कितना अमीर के घर दिखाए आपके। हाँ, देखे। अब बतावा फिर तू। बतावा, अमीर खुश हाँ कि गरीब खुश हाँ? बतावा, अमीर खुश है, गरीब खुश है? महाराज, जहाँ जहाँ लइ गया हमका, हाँ। कहूँ आँख भवा दे के, कहूँ हाथ देवा भा, और कहूँ किडनी देख भवा। तू तो देखत है महाराज, सबे परेशान है। ऐसी का सीख्या? ऐसी का सीख्या अभी तक? अब इहे सीखे महाराज कि यह धरती पे हमहिन सोचत रहे कि एक ही गरीब है, इतना जान ला बच्चा। हाँ महाराज। धरती पे केहू सुखी ना है यहाँ। यहाँ धरती पे केहू सुखी ना है। बस जौन मिला बा, बतावा। जो अमीर हो चाहे गरीब हो, जवन तोहका मिला है, वही में खुशी रहा। वही में संतोष करा बस। हाँ महाराज, जवन कुछ है हमें खुश सही। केहू के देख के आँखी फोड़बे तो कुछ होए ना, अरे पहचान देख ले यार, जहाँ जहाँ यह धरती देख ले महाराज। हाँ। हमसे बड़ा दुनिया में सब दुखी हैं। भैया, केहू भी दूसरे के देख के आपन घर उजाड़ा दे, दूसर के महल देख के, केहू बड़ा घर देख के, केहू के केहू घर देख के आप सब जितना बा, ओहे में खुश रहा भैया। हाँ भैया, जितना है, ओहे में खुश रह जा। अब बहुत भटकत जिन जा भैया। जा, बड़ा आदमी बनत रहे, बन ना हम बड़ा आदमी बने चाहत रहे। अपने घरे दो रोटी खा, खुशी से जीवन बितावा। ठीक है महाराज, जा। जवन ऊपर वाले देहेन, ओहे में खुश रहा। ठीक है महाराज। औरत कम से कम वो है, हमरे सब वो ना है, जोगी बाबा, सन्यासी। साथे सन्यासी बाबा बन के घूमत रहे। हाँ, तो देखे महाराज, दुनिया लेकिन हम सब खुश है। अपने में खुश है ना? हम खुश है। चला बच्चा, अलख निरंजन। बोलो, अलख निरंजन। देखा भैया रे, केहू घर दुआर मकान देख के केहू परेशान नहीं रहा। सब अपने अपने कमाई से आपन आपन बनाए हैं। हमहू तुहू कमाई के आपन आपन बनवावा जाए, केहू के परेशानी न होए के चाहिए, समझता है ना? वीडियो अच्छा लगा हो भैया, लाइक करा, कमेंट करा और शेयर करा और बेल आइकन जरूर दबावें। जवन अपने यहाँ हूँ खुश रहा भाई, केहू के अमीर के देख के एक जिन कहा कि हम गरीब अही, वो अमीर अहा तो एक मतलब जौन तोहरे लगे है, वहू खुशी रखा भाई। दूसरे के देख के आँखी जिन फोड़ा भैया। ए भैया। धन्यवाद।